का हो, का हाल यह हो? ठीक है, अपन बतावा, का हाल चाल है? आइए परदेस से कमाई के हो? हाँ भाई, आइए। हाँ। बड़ी यार परेशानी है परदेस में। का भाई यार, कहीं बड़ा नरक रहा है। का? सबेरे सबेरे चला जा ड्यूटी। हाँ। शाम की आवा। ये बात। सूर्य देव उदास नहीं है। अच्छा, ये बतावा, मेहरारू लड़के बच्चा कैसे हैं? सब भले हैं। सुने यार, तू मेहरारू से यार झगड़ा करके यार तू बाहर रहे लग गया। का करी यार, बाहर नहीं रही। गौना में रही ना, जौन अपने बगलिया उ रहा नहीं, नरवा खोरवा। उहे पूरा जेसीबी लगवा के एकदम समथर करवाई के पूरा एकदम राजमहल बना दे यार। यार। पूरा नौकर चाकर होइ गया है यार। अरे यार, और तो मेहरारू? मेहरारू यार, घरे से भगा दी, से बिना तो यार, एका सब करे के पड़ा यार। लेकिन यार, तू यार बहुत अच्छा मनइया रहा यार, कैसे का होई, हम तो समझे नहीं पावत है यार। एक महीना के इनकम जानता है कितना है? करीब मान के चला 2 लाख रुपया हो जाता है यार। इतना तो यार हम शहर में नहीं कमाए पाई थी यार। अरे यार, तब अबे कमा सोचत है और तनी फैला दी बिजनेस आप यार। तो और बताओ। और सब ठीक है भाई, कल आए हैं। हाँ। हाँ, हम कहे चली पता लग रोशन झगड़ा करके चला गए। हम कहे चली देख ली। नहीं, नहीं, बहुत सही कहे, हमारा तो पुराना मित्र है। चला तोका अपन राजमहलवा दिखा दी। हाँ यार, कहाँ बनवाए है? अरे चलबे दिखाई यार ना। चला दिखावा यार, बहुत यार। हमहू पता पाए कि तुम राजमहल बनवाया यार, बहुत बड़ा। हाँ यार, आओ तो। अरे माई रे। यार, कहाँ बैठी हो? बैठबे यहीं पे यार। महलवा देखा सही है। अरे यार, का महल बनवाया यार। एका सब चाइनीज आदमी बोलवा रहे बनवावे खातिर। अरे यार, का महल है यार। तो यार, कोनो मजाक समझ, अबे ये नाही, अबे स्विमिंग पूल। अरे बहुत चीज बनवाए के रखे है यार। का तो बड़वार मनई भैया है। तो यार, कोनो मजाक समझत है का? और कुछ देखबे? यार, तो हम हल्की दूसरी बात हम खानी देखते। तो यार, ऐसा महल बनवाए, ऐसे दुनिया में केहू बनवाए नहीं है यार। वहाँ स्विमिंग पूल कहाँ है? अरे चला दिखाई यार। महल तो यार एक नंबर बनवाया है। आवा, आवा, अबे काहे टेंशन लेता बे? अरे, अबे और चीज दिखावे। अब हाँ, मेहरारू समझ झगड़ा कर ली, पूरा इसे महल बनवावा। टेंशन जिन ला यार, नदी हो पार वाला जितना ये सब दिखाता है ना, इमरथलिया? इमरथलिया, ये सब तोरे नाम कह देबे यार, टेंशन जिन ला। चलो। अब आजे, आजे जा बिना बातें मार के आओ। हाँ, ठीक। चला भाई, आप आज स्विमिंग पूल देख ली। देख ला, देख ला, ये अटे स्विमिंग पूल। हैं? देखे आई के तेरा स्विमिंग पूल कब हो? अच्छा, अबे तक यार अमेरिका में इस तरह स्विमिंग पूल कब नहीं देखी। ये पानी जानता है? हैं? ये पानी ना होए, हैं? ये अमृत आटे। का गजब पानी है यार। और का यार, ये एका पानी पी के ना आदमी 100 साल जियत। और रोशन? का हो भैया? यार, इन बाहर से आए, तनका चूतिया बनाई देबे। कितना हम चूतिया बनवत है यार? अरे यार, मैं गाय पानी पिए, तनका कहा था स्विमिंग पूल आटे। तो का और रे यार, उहे गाय वो जौन पानी पिए थे ना, वही स्विमिंग पूल। इनका अमेरिका से आया, चूतिया बनवाए देबे यार। अच्छा, चला इनका चूतिया ही बनाओ जा, जंगल में मिल के। तू जा बे, चिज्जी खा, तो उसके बाद में मिलब। जा। कहा हो? तुमको चूतिया बनौता है यार? चूतिया नहीं यार, तू यार, वहाँ जिगरी यार है, तो का काहे चूतिया बनाओ यार? हाँ, चला। चला फिर महलों में बैठा जाए।